को साहब। का? ये हमर लोगन 3 घंटा चेकिंग लगाए बाटी, एको गाड़ी वाले ना आवत हैं, ऐसे कैसे काम चली? का करी, ड्यूटी करत है या नहीं? का ड्यूटी करत है? तू तो सरकारी नौकरी करत है, हम्मै संविदा पर रखे है, 300 रुपया दिहाड़ी देते हैं, केहू आए ना दिहाड़ियो ना देबे। तो एक काम कर। का? जो एक ठे कागज छपाए के लाओ। कैसन कागज? ऊपर लिखाए दे, काले लोग की नौकरी, 1 लाख सैलरी। ओसे का होई? कुल ही तो हम बताए दे, जो पहले छपा के लाओ। हई बंदूक पकड़ा, गाड़ी दे, जाथी लइके आई। जो जल्दी से। ला साहब, छपवा के लेके आई गे। चल ही लागे कपड़ा बदल के आई। अब कपड़वा का करे बदले के बा? कुल त ही लागे जान आवे, चल पहले बदल के आई तब बताई। बैठा। कोहो साहब, अब गउँवा गउँवा कहाँ घुमावत है? अबे साहब मत कहो, मालिक कहो। अच्छा मालिक, बतावा कहाँ लिया चलत है? एके ले चल, हाँ, ई खंभा में चफनाओ, ई नौकरी के वैकेंसी हो। एके देख के सब जनी अइहैं, नौकरी देब, तब देख कैसे पैसा कमाईला। चला। चलिए खंभा में चफनाओ। का हो झिंगन? का भैया? अबहिन मर्दवा धान छान के मेड़ी धै ना पाया? का करी भैया, केतना छान के अकेले रखी? को खंभवा का चपनावत हैं? हाँ यार, चपकावत तो हैं। अबे तनी देखी तो। चला। ई का चपकावत है चाचा? देखते का हैं, काले लोग को नौकरी, 1 लाख सैलरी। 1 लाख सैलरी? और का? तब तो हमने दे, हमने करिया करिया है। नहीं, तोन्ने करिया ना है सारे, तोन्ने ज्यादा करिया चाहिए हमें। ज्यादा करिया? तब? मालिक, ई का करत है, हमें कुछ समझे में ना आवत बा। तै खाली सारे देखत रहो हम का करत है, बीचे में टपका मत कर हमेशा। ठीक बा मालिक। का रे साले झिंगना, 1 लाख के नौकरी हाथे से चली जाए चाहत रहे, का कही है? हम तो कहत ही मतलब चला मुँह में करिखा पोत के चलावल जाई। सही कहत है। हाँ। चल अब दूसरे गाँव चपकाई जाए। ए चाचा। का भैया? देख ला, हमने इतना करिया लड़िका है, हमने केतना करिया लड़िका अब तुम्हें दुनिया में कत्तो मिलबे ना करिहैं। तो तोहन लोग के नौकरियो पक्की हो भैया। का करे कोई चाचा? हे, तै अपने घरे जाओ। ठीक मालिक। तोहन लोग को देखा चोरी करे के होई। चोरी करे के होई? हाँ। हम चोरी ना करब भैया। अरे साले पहले सुन ले, चोरिया कहाँ करे खो? ई लड़का जौन गए है, हाँ? एकरे घरे में 25 लाख के सोना हो। हाँ। तोहन लोग पीछे से जा और सोना निकाल के हमें दे दे, 1 लाख नगद देब तुरंत। अगर हमने पकड़ाई अब तब? पकड़ाई अब त हम छोड़ाइब ने। पक्का? पक्का एकदम। ठीक है, जाते। जा, बिना सोना लेहे आया मत। अरे माई, पूरा दहिया दर्द के मारे को। ई कौन दुई मिला है सारे, हमरे घर में दिन दहाड़ा में चोरी करे जात हैं। एकदम गोड़वा दबाए के चला, तनको चप्पल के आवाज नहीं आवे, नहीं पकड़ाई जाबे त बड़ी मार खाबे, ये जान ले। पकड़ाब ना, आओ तो खाली बस। ससुर तोहन लोगन हलल है चोरी करे वो हमरे घरे में। चला थाने पास बतावत ही तोहन लोगन के। देख ला साहब, तू इन्हन के नौकरी दे रहे, इन्हें हमरे घरे में चोरी करत रहेन। इन्ने सारेन के चोरी करे बदे तोरे घरे में हमही कहे रहे। कैसन? हम कहे तोरे घरे में सारे लोग जइहें, चोरी करिहें, तू पकड़ के लइबे, 1 लाख के डिमांड रखब, पैसा दइहें ठीक हो, नहीं जइहें जेल। अरे साहब, ई कौन काम करे? वैकेंसी निकाल रहे, हमने चोरी करावे बदे। 1 लाख रुपया दे जा दोनों जने और नहीं भेजब जेल तोहन लोग के। ले साहब, ले ले। वकील साहब, ए वकील साहब, वकील साहब। का चाचा? ई बतावा, तू हमार केस फरियाए देबे कि ऐसे हमें बझाए रहबे? अरे चाचा, फरियाई आई, टाइम आवे दे। कहिया टाइम I? तोहार दिहाड़ी कइ के लायक हम पैसा देत हई, तू कमाए के अपन जेब भरत है और हमार फैसला करवौते ना है। आज हमार फैसला अगर करवाए पावत है करवावा, नहीं तो हमार फाइल दे दे, हम दूसर वकील करब। चला ठीक हो, चला आज फैसला करवा दे। चला हिला के करवावा। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। का वकील साहब? अरे साहब, चाचा है, इनके ऊपर फर्जी मुकदमा लगे रहा है। आप तारीख पे तारीख देते हैं, चाचा फैसला करते हैं ना, इनकर फाइल आज इनकर फैसला कर दे। अरे वकील साहब, चाचा पहले कौनो गवाह लेके आवे तब न क्लियर होई कि इनके ऊपर फर्जी मुकदमा भय हो। हम तो तारीख पे तारीख देबे करबे न। तब इनकर फैसला ना होई? अब इनके 10 तारीख के तारीख दे दे, 10 तारीख के ये फिर ओकर बाद देखब इनकर हम फैसला कैसे होई। चाचा, तोही बतावा का करी हम? ए, तो वकील है, तोहे बतावे चाहिए ना, गवाह चाहिए, हम गवाह लेके आए होई। अब फिर 10 तारीख के तारीख देते हम दौड़ब। जज साहब, हमार फैसलवा कर देते हैं। अरे, तो अपने अपन केस लड़े आया, तोहार के वकील हो? जज साहब, हम वकालत भी कइला, डॉक्टरी भी सीखे है। तब बतावा का करी हम? जज साहब, हम अपने हॉस्पिटल पे एक ठे मेहरारू के इंजेक्शन लगाए दे रहे, गाँव वाले झूठे हल्ला कइ देन, उ मेहरारू मरी है। जज साहब, हम 3 साल सजा काट के आए हैं, ओकरे बाद देखत है गाँव में मेहरारू जिंदा हो। जिंदा हो? हाँ जज साहब, और तू हमें तारीख पे तारीख देहे जात है यार। हम ही कैसे मान ले कि मेहरारू जिंदा हो? जब तक तू कोर्ट में साबित ना करबक मेहरारू जिंदा हो, तब तक कैसे हम फैसला सुनाई तोहरे पक्ष में? साहब, हम साबित कर देब, लेकिन तू हमार फैसलवा सुनावा। चला, एक काम करा, तोहर हम 11 तारीख के तारीख देते हैं, तारीख पे लिया का मेहरारू के। ठीक बा साहब। ठीक, जा। साहब, तब हमें का कहत है यार? अरे चाचा, 10 के तो हम तारीख दे ही ना, 10 के आओ अपन तारीख देखा, अगर फैसला हो जाए ठीक हो, नहीं फिर गवाह लेके आया तब देखब। ठीक हो, अच्छा। जा। हे वकील साहब। अरे जज साहब, तू कैसे आज हमरे किहाँ आयल है यार? अरे यार, हमार धान ना बैठे तो हमार मेहरारू हमें गरियावत, तो कौनो मजदूर भेज के हमार धान पहले बैठवावा। जज साहब, जौने आदमी के हम मुकदमा लड़त हई, उ बुढ़वा ये कुल काम कराला। यार, कह हमार धनवा बैठवा देता। चला। चल भैया। हे चाचा। का वकील साहब? जज साहब के धान लगावे क रहा, चल के धनवा लगा देते हैं। जज साहब हमें तारीख पे तारीख देत हैं, हमार फैसला करते ना हैं, ऐसे इनकर धान लगाए देब? इन्हें 15 तारीख देत है, 15 तारीख के इनकर धान लगाई। अरे चाचा, तू कोर्ट कचहरी है, हमें तारीख देत है? इतनी बेर कोर्टे कचहरी हम भाई, जेकर धान ना लगावत है, लगतै ना बा। एक काम करा चाचा, तुरंते तू कोर्ट में चला, तोहार तुरंते फैसला सुनावत, चला। हाँ, चला, फैसला दे दे, तोहार धान बैठा दे। चाचा के ऊपर जवन फर्जी मुकदमा लाग हो, बेबुनियाद हो। अदालत में यह नतीजा पहुंचल हो कि चाचा के पास कौनो गवाह ना है, ये हमारे चाचा साबित ना कर पावत हैं कि हमरे ऊपर फर्जी मुकदमा भयो। अदालत का सीधा आदेश हो, चाचा के 1 घंटा के अंदर सीधे फांसी दा। तो जज साहब, तोहार धान हम ना बैठवाए, एकरे नाते हमें फांसी की सजा सुनावत है। नहीं, ये चाचा के फांसी दा। झिंगना, ए सोनुआ, झिंगना रे, ए सोनुआ। का चिल्लात है मर्दवा? ए भैया, चिल्लात ना है, कहाँ है? तनी एक गिलास पानी लाए देते लाला। बैक मर्दवा, जाके पी ले। का रे सारे, जब से तोन्ने पैदा भया, हम आन्हर होइए, तब से तोन्ने के शकल देखे बदे तरसियात हई। कैसे पनिया ले पाई भैया, गिलास पनिया दे दे, बहुत पियास लाग हो। हे, ये झिंगन खड़ा है, उनसे मांग ला, हम ना दे पानी उनी। कहाँ है भैया झिंगना? ए भैया, गिलास पानी लाए दे। टोट टोट नलकवा पहुँच गया, अब चल गया। अरे का सारे ऐसन करत है, पनिया लेत आओ भैया झिंगन। एक काम करा बाबू। हाँ। चला एक बिस्सा आपन खेत बेचा, तोहार आँख बनवाई थी भैया, नौटंकी चल न पाई ढेर दिन। खेत बेची? हाँ, खेत बेच के आपन आँख बनवाए ला मर्दवा। खेतवा बेच दे, तोन्ने का खाबे लड़का? अरे हमने कमाए खाए ले, लेकिन गिलास में पानी ना देवे कोई। ई लागे तू चला तहसील मर्दवा, खेत बेचा आपन। चला अच्छा। ए साहब। हाँ। हमार बाबू आपन खेत बेचवइया रहने। हाँ, तब? तुहे बेचे के रहा। हम एक लिख द्या। ले ला साहब, एक बिस्सा बेचे को। कितना लेबे? 50,000 रुपया की जरूरत हो, हमरे बाबू का आँख बनवावे को। ठीक भाई, पर साइन करवावा। बाबू साइन करा। ए, आया पेन यहाँ हो। साहब अपने हिसाब से करवा ले, बाबू हमरे सूझत ना। बस ठीक होइए। ठीक साहब, पैसा दे, अपने बाबू जाइए ऑपरेशन करवा दी। ले पैसा पकड़ा। ठीक, चला बाबू। बाबू अब 2 दिन आराम कर ला, 2 दिन आराम करे के बाद जाए कमा धमा। कमाई धमाई जाए के? अरे मर्दवा, बाबू तोहार अँखिया बनावे में 50,000 रुपया लाग है। का रे सारे, 50,000 रुपया तो हमार खेतवा बेच के लगाया है तुमने। तोहार खेत ना बिकल रहा, तोहरे बाप दादा खेत रहा, उन तोहे दे रहे, तू हमने दिया, एकर मतलब हमने खेत बिकल हो। कहाँ जाए अब बुढ़ौतिया में हम कमाए? ओके बाबू, तू जाना कहाँ जाबा, कहाँ ना जाबा, 50,000 रुपया जब हमने दे देबा, ओकरे बाद बैठ खाया। ठीक रे भैया, हम आवत हई। आवा, चाहे जहाँ जा, घूम के आवा। ए सोनुआ झिंगना। अब का होइए मर्दवा, तोहार ऑपरेशन कराए के लाए सूझत ना हो, टोत है। अरे सारे, तोन्ने ये बुढ़ौती में हमें कमाए कहा थे, हम कहाँ कमाए जाइत? रस्तवा में मदारे के दूध ना ले अखिया में फूट गया अखिया। अरे मरे राम रे राम, को हो मर्दवा, कमाए डर के मारे फिर अखिया फोड़ ले। अरे सारे, पकड़ के बैठा हो, मैं पहले कहाँ है? बैठा ही ना, ढकेल दे मारा। अरे सारे, ऐसन करत है तोन्ने, हम बुढ़ा ये ढकेल के मारत है, सरऊ लोग आन्हर होइए तो। हे बहनी, हमरे भैया का आराम हो जाई ने? चाचा घबरा मत, तोहरे भैया का आराम हो जाई। अरे हमरे राम हो राम, कब आराम होई? हमरे भैया क हथवा गोड़वा कुल पानी होई बा। वो चाचा, का होई जुगनुआ के? अरे भैया, एक बैगे पतन का होई, भैया के उठा के लइका आए, ये देखा बोतल ओतल चढ़त बा, डॉक्टराइन कहिन आराम हो जाई, देखा। कैसे भयल है चाचा? एको ना तू फोनो ना करे हमें। अरे भैया, हम खुदे गाड़े में पड़िए, कैसे उठा के लइके आवत है, अब हम कब फोन करीत बतावा? हमार जीव गाड़े में पड़ा, लड़का हमार अबहिन देखत है, ऐसे पड़ा बा ना, टस मस होता है ना बा तनिको। ए भैया झिंगन, तै घरे चला जो भैया, 3-4 घंटा तोके आए होइए, तोरे घरा वाले बिगड़िहैं। चाचा, हमें कौनो काम ना बा घरा, तोहे जाए खोई तू जा। का चाचा, कैसे तबीयत है जुगनुआ के? भैया, बहुत आराम ना बा, कुछ कुछ आराम होत बा। ये डॉक्टराइन ग्लूकोज लगाए हैं, कहत हैं चाचा घबरा जिन, आराम हो जाई। अच्छा। ए भैया, जाओ तै घरा चला जो, का ये परेशान होते हैं, हम हइये है। चाचा, तोहे कौनो काम हो, तू चल जाई, हमार दोस्त हो, बिना के लिया का हम घरे ना आई। अरे सारे, तोरे घरा वाले खोजत होइए, कहत होइए, बहेला निकल गई बा, कहाँ निकल गए? जाओ सारे तै घरे, हम ये बैठा आई। चाचा, खोजे दा हमरे घरा वाले, हमें परेशान जिन करा, हम सुकून से बैठा आई हैं। ये सरऊ, जेकरे चक्कर में तू सुकून लेवे चाहत है, वही चक्कर में जहर खाए के अस्पताल में सोआ है। अउआ जवन है। हाँ ना? हाँ। चाचा, तू जा, हमने देखा थी, मतलब, ये कैसे परेशान है तू? रहो सारे, तहूँ यही चक्कर में हम जाते हैं अब। ए नर्स, आवा तनी देखा है मैं। करे सारे, ई बेहलवन मतिन का दिना भर यार बात दौलत है, जा कत्तो चार पैसा कमाते धमाते। बाऊ गए रहे बैंक में पैसा निकाले, बैंक वाले कहत हन बैंक में पैसा ना हो। हमहू मौका पाए के रहा ना बैंक में, हले तिजोरी चेक करे, देखे पैसा भरल हा, हमहू लूट के भाग गए। तू सरऊ बिना हमें जेल भेजवाए मनबे ना। हे मर्दो, पैसा धरा, हम भाग जाती अपने ससुरारी, हमरे पीछे पुलिस लाग हो, हमार कपड़ा कहाँ, जल्दी द्या। हे चाचा, कौन लड़का यार भाग के आयल है? नहीं साहब, ये कौन लड़का ना भाग के आयल है। अरे चाचा, हमरे बैंक से 500 करोड़ रुपया लेके भाग के आयल है उ। 500 करोड़? हाँ। साहब, यार कौनो लड़का ना आए हैं। ठीक बाटे चाचा, हम जात ही, जैसे ओके देखा तुरंत पुलिस के सूचना देहा। ठीक है साहब, हम तुरंत बताई। अरे सारे, कितनी रुपया बैंकवा चुराए है? बाऊ, पूरी तिजोरिया हम साफ कर दे हई। अरे सरऊ, 500 करोड़ रुपया हऊ। हाँ तो का करे, तू जा अपन काम धाम कर, हम अपने ससुराल जाती रहा, आइबो ना। पुलिस आ रही है बहन की, कहीं गई है। पुलिस आई है? हाँ। हम यहाँ जात हई। जो अच्छा सारे। करे सारे, तब भी नहीं निकला है, घूमत है, गए होते मेडिकल पर से सुई लेके आए होते, हम भैंस लगा ले होई। को मर्दवा, हरदम मैं जाई, तू काहे जाता लेते हो क्या? जो जल्दी दौड़ के लेके आओ, हम चलत हई भैंस लगाई। ठीक हो। बाऊ, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा। ए झिंगना। का बाऊ? रहा दे सुई लावे के, हे अगवैया आई हैं। का भाई? कौनो बात ना हो, तू चला बैठा, पानी वानी पिया। चल झिंगना, पानी वानी पिया। देख झिंगना, गवैया पनिया पी ले हो, कुर्सिया लेके आओ, यहीं लगा दे, बैठे। उठा गवैया, कुर्सिया ले चलती, वहीं बैठ ले। ले गवैया, अब आराम से यहीं बैठा, हम जाती बाजारे। चला हो गवैया, वो सरवा में बैठा। तब ये का कर बैठा रहे? वैसे बुला ले, हम कहे अकेले में का बैठबे, यहाँ बैठा। जब तोहरे घरे गए, हम पूछे, "चाचा, कि कोनो लड़का भाग के आयल है हमरे बैंक में चोरी कइके?" तब तो कहे, "नहीं साहब, कोनो लड़का ना आयल।" जब तोहे जेल जाए के नौबत आइल, तब कहे, "हाँ साहब, वो हमरे लड़का रहा।" हम काहे जेल जाब? अगर ना मिले तो तोहे जेल भेज के रहब। काहे ना मिली? उ जहाँ बा चला, तोहे वहीं लिया चलत हई। चला। अरे गवैया, अब शेरवानी ओरवानी उतार के खूंटी पे धइ दे और लुंगी बंडी पहिर ले और रहा 4-6 महीना। दूध दुहत है भैंसी के, दबा के खूब खा। ठीक हो बाबूजी, वह हमहू चाहत रहे, 4-6 महीना में ही रहो, यहीं रहे। हाँ, उतार दे शेरवानी ओरवानी। ए समधी भाई। समधी भाई, जय राम। जय राम। हमार बेटउआ कहाँ बा? का भाई? ओके तनी बुलावा यार, साहब बुलावत हैं। ए गवैया, तनी यहाँ आवा भैया। का बाबू? ससुर बैंक लूट के शेरवानी पहिर के ससुरारी में बैठल है, चल थाने। ए साहब। हाँ। हमरे गवैया के तू थाने ना ले जा सकता है। उ काहे? हमरे भैंसी के पड़वा मर गया हो, उ लागत ना, झिंगना से इंजेक्शन मंगवा के रोज लगा के हम दुही ला, जब से गवैया आए हैं, एन्ने वहीं बैठा देला, करिया खान अपन पड़वा समझे ले, हम दुही ले ला भैंस। साहब, हमें तुरंत थाने पे ले चला, हमें ससुरारी ना रही हो। नहीं साहब, मत ले जा। अरे साहब, भैंसिया हमार ना लागी हो, ई पड़उआ को जस लागत रहा है सारे की। को बाऊ, कहाँ जात है? जात है पेड़े में फांसी लगा के मरे, बतावा का करबे तू? फांसी लगा के मरे जात है, मतलब का टेढ़े बोलत है? करे सारे, टेढ़े न बोलब, हमरे पेटे में इतना दर्द होत हो, दिन रात हम खटिया पे कलझत हई, एको दिन त सारे दर्द दवाई करावे लइए हमार। चला मर्दवा, कौन डॉक्टर के यहाँ देखा, तोर बढ़िया दवाई करवाई। बढ़िया दवाई कराई है सारा उ हमार। ए डॉक्टर साहब। हाँ भैया। हमरे बाबू बहुत तेज पेट पिरात है, कौनो बढ़िया चेक कर दवाई देते। रुका भैया, तुरंत चेक कर दवाई देती चाचा के। चाचा, कुछ उल्टा सीधा त ना खाए बाटा? अरे डॉक्टर साहब, महीने तो हम खाना खाए होइए, तो उल्टा सीधा का खाब हम? दाली के जूस पी पी तो जियत है। भैया, एक काम करा, चाचा के 3 नंबर काउंटर पे लिया जा, एक्सरे करा के लेके आवा, तो बढ़िया से दवाई देब। ठीक हो डॉक्टर साहब। बाबू, तू चला वहीं 3 नंबर काउंटर पे आपन एक्सरे करावा, हम आवत हई। ठीक हो। को बाबू, अबहिन एक्सरे ना कराया का? त सारे चूतिया है मनई रे, 3 घंटा से हमें बैठा के चला गए, एक्सरे करा के हम कब से बैठा है। चला डॉक्टर साहब के दिखाई देई। बैठा बाबू, डॉक्टर साहब एक्सरे करवा के लेके आइए। रुका भैया, एक्सरे रिपोर्ट देख लेई। भैया, चाचा के लीवर खराब होइए बाटे, ऑपरेशन के बदले के पड़ी। ऑपरेशन के बदले के होई? हाँ। कितना खर्चा आई? 5 लाख रुपया। 5 लाख रुपया? हाँ। बाबू, तू ही बैठा, हम आवत है। ठीक भैया। दोहाई काली माई, आज हमारी इज्जत बचाए ला। हमरे बाबू के लीवर खराब होइयो, डॉक्टर लीवर बदले बिदा 5 लाख रुपया मांगत हन। हमरे एक ठे फूटी कौड़ी ना बा। यहाँ तक हमार बाबू गए ना एक्सरा करावे, हम बहाना बना के दूसरी ओर चली गए। हमरे एक्सरा करावे भर के पैसा ना रहा। काली माई, कैसो आज हमरे बाबू का ऑपरेशन करवाए दे, तोहरे भरोसे है, नहीं तो हम फांसी लगाए के मर जाब। अरे यार, ई तो लड़का बहुत परेशान देखात हो। अगर काली माई एकर मदद ना करिहें, तो एकर काली माई के ऊपर से विश्वास खतम होइ जाई। तब देवी देवता के ऊपर के विश्वासो ना करी। एकर हमें खुदे मदद करे के पड़ी। ए डॉक्टर साहब। हाँ भैया। तनी यहाँ बा। को डॉक्टर साहब, जौन बुढ़ऊ हैं बैठा हैं तोहरे लगे, उनकर लीवर का ऑपरेशन करे क हो का? हाँ भैया, ऑपरेशन तो करे क हो। उनकर लड़िका काली माई के लगे जाए गिड़गिड़ात हो, कहत हो काली माई हमरे बाऊ का ऑपरेशन करे बदे डॉक्टर 5 लाख रुपया मांगत हैं, हमरे पास 1 रुपया ना हो। अगर पैसा बिना आज हमरे बाऊ का ऑपरेशन ना भय तो हम फांसी लगा के मर जाब। ऐसे लोगन के काली माई के ऊपर से विश्वास हट जाई, एकरे मारे हम 4.5 लाख रुपया लेके आए, तू ओकर ऑपरेशन करा, 50,000 तू एडजस्ट कर लिहा। ठीक बाटे भैया, कौनो बात ना बाटे। चला। को बाबू, डॉक्टर साहब कहाँ गए? ई कहाँ नहीं है डॉक्टर साहब? हे भैया, 4.5 लाख रुपया पकड़ा, तू अपने बाबू का ऑपरेशन करवावा। जौन 50,000 रुपया कम पड़त बाटे, ओके हम अपने पास से लगा देब। ठीक हो नेताजी। बाबू, तोहार लीवर तो बदलाइ गै, चला घरे चलस, पहले चली काली माई के पहले गोड़ रखि आई। ए डॉक्टर साहब। का नेताजी? चलता तनी देखी, अबकी काली माई के का मनई है उनने। चला। काली माई, तोहरे आशीर्वाद से तो हमरे बाबू का ऑपरेशन होइ गइल, लेकिन काली माई, अगली बार से नेता नगाड़ी के बीचे में मत लेके आऊ। तोहसी मांगे रहे 5 लाख रुपया, हमें 4.5 लाख रुपया देस, 50,000 खाइ गए। अरे सारे, 4.5 लाख रुपया हम अपने जेबे से देहे हैं। काली माई सरवा का तो 50,000 कमीशन खाइ गए नेतवा। भैया, यही बदे हम पहिले तुम्हें पर्चा भेज दे रहे, पर्चा कुल लिखा रहा, हम तुम्हें बता रहे, कुल सामान निकाल दे दे, हम आई सांझे के लइ जाब। अब तू पर्चा हेरवा दे। लिखा, अच्छा बताओ, लिखा। 1 कुंटल आलू, 45 किलो दाल, 10,000 के बढ़िया मसाला बांध द्या। हाँ, थरिया पत्तल कुल चाही भैया। तू बांध के रखा, 1 घंटा में पहुँचत ही तोहरे के यहाँ। ओहो यार, कहत हन 1 कुंटल आलू, 45 किलो दाल, 10,000 के बढ़िया मसाला। कौनो अपने घरा बहुत बड़ा भंडारा करवावत हन का यार? ओ हे बाबू। का है रे? सोनू अपने घरा भंडारा वंडारा करवावत हन का? का रे सारे, ऊ कहाँ सारा भंडारा करवाई? ओकरे पास गांड छोड़ बर्तन हइये ना बा, कुछ हइये ना बा, भंडारा कहाँ से करवाई? अरे मर्दवा, बहिन के फोने में बतियावत रहेन, 1 कुंटल आलू, 45 किलो दाल, 10,000 के बढ़िया मसाला बांध द्या। मसाला बांध दे? हाँ। चल देखी। का रे सोनू? का हो चाचा? सुनत है भैया, तै बहुत बड़ा भंडारा करवावत है। हाँ चाचा, भंडारा तो हम बहुत बड़ा करवावत है आज। का कौनो बहुत बड़ी खुशी हो का? खुशी तो इतनी बड़ी हो कि हमरे समाते ना हो, जब सब भंडारा खाए आई, वही समय बताइब। कहिया हो भंडरवा? भंडरवा आजे हो, बावर्ची आवत है ना, पे खाना बनइहैं। खाना बनइहैं? और का? न्योता सब में दे है? अब्बे न्योता हम बंटवाए देते, पूरा गाँव रही, पूरा क्षेत्र रही, नात बात जितना है सब खाना खाई हमरे के यहाँ। हम लोग कहबे भैया? काहे ना कहब, हमरे गाँव के ना है तू? तब बताओ, कौनो काम धाम हो हमने करवा ले। नहीं, नहीं, कौनो काम धाम करे के ना, खाली खाना खाए टाइम चला आया बस। नाही, अपने त समझ, घबराओ मत, जवन काम होई तवन करब हमने। तू जाता तनकी पिसना सनवा लेता चाचा। ठीक हो, जात ही सनवा ले। ठीक चाचा। ए भैया सोनू। का हो चाचा? आटा सान के हमने धइ दे है, अब बापा पूत जात है घरे। ठीक हो चाचा, घरे जा, लेकिन सांझे खाना खाए टाइम जरूर आई जाया। एकदम आई जाब भैया, हमने बापा पूत सांझे खाना खाए आई, अब तू चिंता मत करा। अब ये हम तोहे कह देती, का घरे न्योता देवे जा झूठे। अब घरे का करे दौड़ाई भाई, कह दिया, ये बहुत हो। चाचा, एक ठे हमार काम कह देता। एक ठे काम का भैया, 10 कह दे, बताओ तै। जवन हम भंडारवा करत हई, ये अपने बियाहे खुशी में करत हई, हम अपन बियाह करत हई, खाली वही लड़किया के तू कन्यादान कह देता। अबे काहे न कन्यादान कह देब, कन्यादान से बड़ा दान कौन है भैया? ये तो हमार सौभाग्य होई कि जौन हमें कन्यादान करे के अवसर देत है। बस चाचा, सांझे खाना खाए आया, कन्यादान कह दे, बस तोहार हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान रही। तै तनिको चिंता मत कर भैया, कन्यादान हम जरूर करब। ठीक चाचा। चल बेटा। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा। भैया, लड़की लड़का के बियाह संपन्न भयल, लड़की के माई बाप के बुलावा, कन्यादान करें। पंडित जी, तू टेंशन मत ला, लड़की कन्यादान करे बदे हम आई हई। ठीक बाटे चाचा, लड़की कन्यादान करा। जा बिटिया, जहाँ रहू सुखी रहू, भगवान तोहन लोग के जोड़ा एकदम से बनाए रहा है। का रे सोनुआ, ये लड़की के माई बाप ना हन का? चाचा, एकर माई बाप तो हई है। कैसन? तोहरे लड़की आ चाचा। अरे सारे करझौंसवा, त चूतिया बना कन्यादान कराए के हमरे सोना जैसन बिटिया से बियाह कैले सारे। अब चूतिया सारे नहीं तो। ए झिंगन भाई। का मेलू भैया? तनी एक ठे नमकीन दूध गिलास देता। बड़ी महंगी दारू ले आ मेलू भैया। पैसा कमात है तो का करब, महंगी न पियब, ठर्रहिया दारू पियब हम? एक काम काहे करता, गिलसवा नमकीनिया के पैसवा मत दे, हमहू के एक पैक पिया दे। चूतिया है का मर्दा, हला अपन पैसा पकड़ा, हमें गिलास नमकीन दे, हमहू के एक पैक पिया दे, इतना सस्ता हो। दारू अकेले पिए में मजा ना आई, रुका अपने दोस्त सोनुआ के फोन लगाई, बोलाई ओके, तब दुनू मिला बैठ के पियब आराम से। जा ये चंदा ले आवा। हैं? केकर फोन आई है? मेलू चाचा? हेलो। हाँ सोनू। हाँ चाचा। कहाँ है? का भाई, बतावा? अबे सारे, बहुत महंगी दारू लइके आए है, हमरे टिबुले प आव, वहीं बैठ के पियल जाई। ठीक ठीक, चला हम तुरंत आवत ही, ठीक हो? का हो चाचा, आइया? सारे, हम कब्बे से आके बैठा है, तैं इतना पुराना हमार दुश्मन रहे सारे, लेकिन आज इतनी दोस्ती होइ गई बा, हम कब्बे से बैठ तोर इंतजार करत है। अरे चाचा, दोस्ती और दुश्मनी तो लगल रहे हो। पैक बनावा। अरे चाचा, तू दोस्त ना है मर्दवा, हमार जान है तू। सारे सोनुआ, जब तक हम तोरे साथे दारू ना पीत, तब तक हमार मन ना भरत। तोके देखे बिना हमें एको दा चैन ना पड़त। चाचा, यह दोस्ती होइल हो? चाचा, एक हम तोहसे बात कहा चाहत हई। एक ठे ना त 100 बात कहो सारे, हम कुल तोर सुने बदे तैयार हई। चाचा, एक ठे लड़की से हम बहुत प्यार करीला, उसे हम बियाह करे चाहत हई। तो चल सारे, अब्बे दारू पिए के बाद चलत हई ओकरे घरे, ओकरे माई बाप से बात करत हई। ना चाचा, उतना पैसा ना, हम बियाह करे, हम सोचे थे कि भगाए ले आई। जो तब भगाए ले, जौन होई हम देख लेब। ठीक चाचा, तू खाली ओकरे माई बाप से समझ लिया और हम कुल देख लेब। तै जो भगाए के लेके, हम देखत हई उनके माई बाप का करत हैं। ठीक चाचा। यार, इतनी टाइम होई है, अबहिन आइल ना। चला। आइयो। आइए। अरे, पैसा वैसा ले ले हो? हमार बाऊ 40-50 हजार रुपया रखे हैं, कुल ले ले, माई गहना जितना रखे रहा, कुल लेके आए हैं हम। खाली तू चल लिया के। बस रुका, तनके अपने दोस्त के फोन के, उन्हें बताइ दी हम। अब का कर केहू बतावत है यार? अब केकर फोन आवत बा? हेलो। हेलो। हाँ, बोल। हाँ चाचा, देखा हम लड़की लेके भाग जात हई, तू अपन संभाल ल्या ना। संभाल लिहा? और का, इहो हम तोहे बता देते ही, आपन मोबाइल हम बंद करे जाते चाचा, केहू से बतावत है जिन। चला हो। ए साहब। हाँ। एक ठे लड़िका रहा है गउँवा में के हमार लड़की भगाए लइए। लड़की भगाए लइए? हाँ। कौनो सबूत हो तोरे पास? सबूत तो ना हो, ओकर मोबाइल नंबर हो। नंबर बतावा, बस सारे तुरंत ट्रेस करत ही। 800। 800। 82। 82। 5687। ठीक बाटे, चला। ए बुढ़ऊ। का साहब? थाने चला। का करे थाने चली साहब? ये बैठे बैठे लड़की भगवावत है। हमरे इतना टाइम बा, हम केहू लड़की भगवाई? इनकरे लड़की के ठे लड़किया लेके भाग के बाटे, वो लड़किया से लास्ट बार फोन पे बात तो इस भइल बा। अरे सरवा, जात जवावत आपन दुश्मनी निकाल के हम्मे जेल भेजवाए दिहे। वो हरक मत चल, हर चला थाने पे।